दाली में नुआ ना कम, बिटिया तई दे दे डिबिया लाए के, तो डाल लई। अरे अम्मा, ज्यादा नमक ना खावा करो, बीपी हाई होइ जात है। बीपी हाई नहीं तो सब होइ जाए नमक खाए से। अब बिना नमके हमका दाल साग नीक नहीं लागत, जब तक चटक चटक नोना न परा हुए। बेटवा कहा था पढ़ा लिखा, बेटवा के ज्यादा पता है कि तुमका ज्यादा पता है? तो तुमका का लागत है? मने हम पढ़ी लिखी नहीं तो हमका कुछ पता ही नहीं ना, बीपी हाई काहे कहा था? अरे अल्लाह, वह संगीतिया दे दे अम्मा कहिया, नमक नहीं खाई ना। नहीं, हम ना दियाबे, नमक नुकसान तो करता है, ज्यादा तेज नमक ना खाए के चाहिए। तुमहू इन्हें दूनहन के बातन में यहाँ आ जातू संगीता, ला के दे दिया, चुप्पे डाल लई, जब तक लइहा ना नोन हम खाना ना खाए पाउबे, हमका धीम नमक नीक नहीं लागत। दे दे बिटिया, नहीं तो अम्मा खाई ना खाना। अच्छा, हम जाइत ह अम्मा अपनी ड्यूटी पे, हाँ, हमहू जाइत ह बरा खावे। आ सुन लिया, बरा खावे जा तो गांजा वांजा ना पिए लागे, चिलम बना के चार ठे मनइन का बोलाए के। काली आधी बोरिया हम पीट गए, हमका सब पता चली गई। अच्छा ठीक है, काली अब थोड़ा बैठ गए ना, जौन है कि आए गए दो चार दोस्त यार। चल अच्छा ठीक है, हम हुएँ बैठा पेड़न के तरिया। अच्छा ठीक है अम्मा, हमहू जाइत है। क्या हुआ घर में बहिनी? आए बच्ची, अंदर भीतरे चली आओ, खाना खाइत है। कहाँ बच्ची छोटका बहिरियानी? काकी, खाना निकाल दई, खाई लियो। अरे नाही बिटिया संगीता, तुम पंचे बनाओ खा, हम खाए के आए हैं। तुम्हारी अम्मा से ऐसी हम कहन ला मिली लई, हमहू जाए रहन अपने आंबन तरिया। पेट ठेर धर लिया बे, बाद में खाबे। अरे नाही, खाई लियो, का है बैठी हन तब। खाई लियो, खाई लियो बहिनी, नजर टोना ना लागी, हम खाए के आए ना। अरे नाही बहिनी, ऐसी कौनो बात नहीं ना। अब तुम बैठी या तो फिर तुमहू खाओ तो नीक लागत, नहीं तो फिर अकेले हमका नीक नहीं लागत। अउ बताओ बहिनी, संगीता के बियाह हुआ कहूँ ठिकान कि नहीं? संगीता के बियाह करे से पहिले पहिले कही तो वही का कर दई, मंजितवा कही है, वही का पहिले कर दई रहती, दान दहेज मिल जाए, अमीर घर के कौनो बिटिया मिल जाए, आ जौन है दान दहेज लइके आवे दुलहिन। तो अब गरीब परिवार हन हम पंचे, अब दान दहेज कहाँ हम पंचे लई पउबे इनके बियाह में? तो सोची दान दहेज मिल जाई लड़िका के बियाह में, तो वह उठाए के जौन है दहेज दे दिया बस संगीता के बियाह में यहाँ। अरे बहिनी, बड़ा दिमाग लगाया हो, मने खरीद के ना दिया संगीता का यहाँ। अब बहिनी खरीद के कैसे दे दे बताओ, अतना रुपया है हमें लगे, खेती बाड़ी वाले आदमी हैं, 10-5 बिसवा खेती, इससे ज्यादा है ही नहीं ना, कहाँ से खरीद के द्याबे? यही खातिर कही तो हमें मंजितवा कहिया बढ़िया कौनो अच्छे घरन से रिश्ता लगवाओ, बड़े घरन से, जइमा दुलहिन आवे दहेज लइके। वैसे सही बताई, बिटिया तुम्हार ब्याहे लायक होइगा, पहिले बिटिया के तुमका निखार दिए के चाही, तब बेटवा के करे के चाही। साल 2 साल का तो अंतर हुआ। अब का करी बहिनी, ब्याहे लायक होइगा, बिना दहेज के आजकल शादी ब्याह हुआ थी कहूँ? अबे कहूँ देखे जाबे तो मुँह बगाड़ के लड़का वाले मांग लिया है तो का द्याबे बताओ, हमें लगे कुछ है? गाँव के मनइन के खवावे तो हमें लगे बूत नहीं ना। हाँ, वो तो है बहिनी, ये तो है, दहेज का तो आजकल बड़ा रीति खराब है। अच्छा चलो ठीक है बहिनी, खाना वाना खाई लिए, कहूँ नजर में होई तो बतउबे, फिर हम जाई आम रखाए आई। ठीक है बहिनी संगीता बिटिया, चलित है। बिटिया, घर का काम धंधा कर लियो, जाए गोबर पाथी आई जाए। ठीक है अम्मा। का बताई भैया, जब हमारे स्कूल में एक ठे सहेली नहीं रही, जौन न का बैठी, न का बैठी रही, वो का हम पंचे बहुत चिढ़ाइत रहन अपने क्लास में। तो वो तो पास होई गए होई। बेटवा रे, ए बेटवा, कौनो जरूरी बात करे का। हे बेटवा, अब तो जल्दी से बियाह कर ले बस ही। अरे वाह भैया, अम्मा भौजी आवे वाली, जल्दी से भैया बियाह कर लियो। अरे चुप्पे रहा, पूरी बात सुने दिया हो अम्मा का। हे बेटवा, तो बुआ बियाह लगवाए है, लड़की बहुत अमीर खानदान का है, खूब भर भर दहेज दिया है, कौनो कमी नहीं, खूब दहेज दिया है। ए अम्मा, एक बात कान खोल के सुन लियो, हमका दहेज दियब, दहेज लियब, एकदम बेकार बकवास चीज लागत। ना तो हम दहेज को लियाबे लड़की से, और ना तो अपनी बहिनी की शादी में हम दहेज दियाबे, समझ गई? दहेज पर हम शादी ना करबे, ऐसी लड़की हमका ना चाहिए जौन दहेज लेके आवे। का बेटवा, का बात करत, ऐसी लड़की ना चाहिए? अब दहेज न लियाबे तुम्हारी बियाहे में, यहाँ तो बहिनी का यहाँ का दियाबे तुम्हारी, बताओ? हैं? अत्ते अमीर खानदान के तो है नहीं हम पंचे, कम से कम दुलहिन यही दहेज लेके वह दहेज उठा के दे दीन जाए तुम्हारी बहिनी, वह कहिया बियाह कर दीन जाए, बिना दहेज के शादी हो जाई आजकल कहूँ। ना तो हम दहेज ल्याब कहूँ बियाह करबे और ना अपनी बहिनी के दहेज द्याब, बिना दहेजो के शादी हो जाती। समझ गई अम्मा? बिना दहेज वाली लड़िका हमारी बहिनी के मिली है, वही ज्यादा अच्छे रही हैं, संस्कार रही हैं, सब कुछ रही हैं उन्हीं में। और जौन दहेज के लालची हुआ तो वे अच्छे नहीं हुआ अम्मा, यह बात गांठ बांध लियो। और ना हमका दहेज चाहिए। एकदम सही बोला हमार बेटवा। का सही बोला तुम, वही बेटवा काहे में आए गए? बिना दहेज के अपनी बिटिया के शादी हो जाई कहूँ? अरे इनके के हम ले लिया बे तो वह अपनी बिटिया के हम दे दिया बे। काहे ना होई जाए? जब हम बेटवा के हम ना लियाबे तो बिटिया के हम काहे दियाबे? हैं? जब हमार बेटवा दहेज कौनो लड़की से ना लई तो वही बीत के हम दमाद हेरबे ना। हमारे बेटवा के सोच एकदम सही है, ना तो दहेज लेना है ना तो दहेज देना है। तो ठीक है, बाप बेटवा मिलके ढूंढे दमाद बिना दहेज वाला, देखो तुमका कहाँ से मिल जात है। आजकल जौन है कि कहूँ बात करे जाओ, दहेज के मांग जाए पहिले होइ जात, देखो कहाँ से ढूंढत फिर। करत जाओ अपने मन का जो मन हुआ जाओ। वाह बेटा शाबाश, तुम पर गर्व है आज। ये ऐसी सोच नहीं, बहुत अच्छी सोच है तुम्हार। चल अच्छा बेटवा, हम जाई सोआवे। ठीक है बप्पा, चल बहिनी वा सोए जा, सबेरे फिर काम धंधा करे तोहका उठ के। ठीक है भैया, ला जल्दी जल्दी झाड़ू लगाई लेई, भैया हमार ड्यूटी पर जाई, जल्दी से नाश्ता पानी बनाई देई। हे बहिनी वा, कुछ नाश्ता नहीं बना का? अरे भैया, आज बड़ी जल्दी तैयार होइ गए ड्यूटी पर का? हाँ, आज बहुत इमरजेंसी इंपॉर्टेंट काम करे के है, तो नाश्ता नहीं बना, कौनो बात नहीं, अच्छा बाहर का लियाबे, हम जाइत। अरे भैया, ऐसा कौन काम करे के, हमको तो बताई दियो। अरे बहिनी वा, हमका जाए दे, वो सरप्राइज है, संझा का देख ली। सरप्राइज? अच्छा ठीक है, हम चलित है। ऐसा कौन सरप्राइज भैया लइके आवत? चलो हमहूँ अच्छा झाड़ू वाड़ू तो लगाई भाई, नहाई के जल्दी रोटी बनाई। निकिता से मंगिया मंगिया लगाओ नानी, ससुरे जइहो काल का सास तुम्हार तेल लगवाई खोपाड़ा मइहाँ, कही कि पतोहिया हमरे तेल लगाई दे तो सहूरे नहीं सीख लिया लगावे। अरे अम्मा तो और सास सास लगाए रह जब देखा जब। अरे अम्मा तो और का, आज जइहो ना ससुरे यहाँ बैठाए रखबे तुमका, बैठाए बस रहाई। अब खोदी खोदी मंगिया मंगिया लगाई दियो, वहीं पकड़े खड़ी हो, ए कनपटी मइहाँ लगाई दियो। लिया लगाई तो है अम्मा, बढ़िया से लगाई तो दी ना अम्मा, काहे परेशान हुआ थी? बढ़िया चोटी बांध दई गुथी के। नहीं, हमका चोटी नहीं नीक लागत है, जूरा बनाओ जूरा। आज भैया कौनो सरप्राइज का बात करत रहा, संझा तो होई गई, भैया बे आवा नहीं ना। का आज ये भुन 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 लगाए है? ये अम्मा, आज भैया कौनो सरप्राइज लाई। का सरप्राइज लाई? सरप्राइज का हुआ था? अरे देख लियो अम्मा, सरप्राइज का हुआ था। अम्मा रे, ए अम्मा। या भैया, ई का है? ई को आही? हे बहिनी वा, हम बियाह कर लीना कोर्ट मैरिज से, ना तो दहेज का झंझट, ना लेन ना देन। लव मैरिज करेन है, इनसे हम बहुत प्यार करी थे, ये आही काजल, हम इनसे बहुत प्यार करी, ये हमसे बहुत प्यार करती। का करे भैया, हैं? एक बार घर में ना सूत, ना सलाह, ना बतौब जरूरी नहीं समझे, हैं? बिना बस ऐसन बियाह कर ला कोर्ट मैरिज, हमारे सारे सपनन पर पानी फेर दिया। हे अम्मा, चाहे मारो चाहे जौन, अब तो हम बियाह कर लीना। अगर तुमका इतनी नाफती है, नहीं तुमका स्वीकार करे का अपनी पतोहिया, तो ठीक है, हमहू जाइत जाए, अपन पतोहिया लइके अलगे रहब जाए कहूँ, जहाँ ड्यूटी करी वहाँ किराए पे कमरा ले लियाब। देख लिया मंजीत के बाप, अब यह दिन आइ गए। दादा रे दादा, अब यह हमका घर छोड़े के धमकी दिए लागत थी, बड़ी के हिम्मत पड़ गए बुआ लइका। एक तो बिना मर्जी के बियाह कर लीसी, अब घर छोड़े के बात करत है। बताओ, ना कौनो सूत ना सलाह। हाँ तो अम्मा, इमा हम का गलत कर दीना है? आखिर तुमका पतोहिया चाहत रही, हम बियाह कर लाइन, ना लेनी ना देनी, हमका पसंद है नहीं ना। नहीं स्वीकार करे के, नहीं अपनावे के अपनी पतोहिया कहिया, तो जाई तो अलगे लइके रहब। हे भगवान, हमार तो करम फूटी है, करम। जब सोचा ना, ओके सब उल्टे हुआ था। हे नई दुलहिन, तुमका ई घर मा स्वागत है। अब बेटवा तुम परेशान ना हुआ, जाओ दुलहिन का लइके भीतरे, हम अब तुम्हें महतारी कहिया समझाई थे, ठीक है? बहुत नई दुलहिन का स्वागत सम्मान करत, जैसे का सब कुछ पता रहा। हमका सब कुछ पहिले से पता रहा, हमार बेटवा हमका बताई दीस रहा है। का तुमका सब कुछ पता रहा तो हमका काहे नहीं बतायो? तुमका यही लिए बतावे से मना कर दीना रहा बेटवा कि तुम वैसे ना शादी करे दिया हो बिना दहेज के। तुमका तो दहेज वाली बड़े घर की पतोहिया चाहत रही ना, लेकिन हमार बेटवा काजल से प्यार करत रहा, यही खातिर हम साथ दीना। हमका नहीं, दहेज ना लेना गलत है, ना देना गलत है, दोनों चीज गलत है, लेना देना नहीं है। आप अपना कोर्ट मैरिज कर लियो, कोनो बात नहीं, दोनों कोर्ट मैरिज कर लीन, हमें सहमति से करी नहीं। आए तो गई काजल तुम, अब देखो ई घर में हम तुमका ना निखार के हम दिखाई दी ना, तो हमारा नाम मोटका देवी नहीं। बिना दहेज के मुंह उठाइन चल दीन। हमका तो दहेज वाली पतोहिया चाहत रही, जौने हम अपनी बिटिया कहिया वहाँ दहेज दे देत, लेकिन हम रहे तो ना देवा, ऐसा कलाकारी करबे ना कि तुमका अपने आप धक्के मार के हमार बेटवा निखारी। हे भाभी, आप स्वागत है ई घर में आपका। अम्मा जौन कुछ कहिन है, उनका दिल पर ना लिहो। जाओ अपने कमरा में रेस्ट करो जाए, हम कुछ बनाए के ला रहन चाय पानी। ठीक है ननद जी। हे बिटिया, हम तुम्हें अम्मा का समझाइत है, अब वही का गुस्सा ज्यादा हाई फाई है। जाओ तो चाह पानी बनाए के अपनी भाभी भैया के पिलाओ जाए। ठीक है बप्पा। रहे हमरे मर्जी के बगैर देखो कसा का रहती। अरे यार, गुस्सा थूक ही दिया यार। लड़िका आए, बढ़िया तो है, बिना दहेज के शादी कर लीहिस, अपन खर्चा बचा, उहो का खर्चा बचा बिटिया वाले का। तुम हमसे फालतू का बातें ना करो, हमका सोवे दे चुपचाप। जा तुम सो जा, जाए जहाँ मर्जी हो जाए, हमका सोवे दियो, सुबेरे उठ के हम बात करबे। अब हम बात करे के मूड में नहीं कहूँ से। अरे यार, थूक दे गुस्सा, तुम्हार पतोहिया आई, स्वागत करा वही का। स्वागत नहीं तो वहाँ सम्मान करबे वही का हम। चुप्पे सो जा, हम सोवे दियो, हो गई राती। चलो सुबेरे सुबेरे उठ के आज सबका नया नाश्ता, मीठे में यहाँ मीठी खीर बनाई ली ना, और थोड़ी चाय बनाई ली ना, अपन सब जने मीठा शुरुआत करी है। आई गई सुबेरे सुबेरे उठ के रसोइया संभारे, का जानी इनसे को कही दी से। का बनावती पतोहिया? अरे सासू अम्मा जी आई गई, देखो सबके लिए सुबेरे सुबेरे खीर बनाई रहना। अच्छा अच्छा, चलो ठीक है, तो अच्छी बात है, खीर बनाई रही हो। हे पतोहिया, दूध काढ़ के धई आएन है, वैसी धारा बरामदा मइहाँ लाया, तई खौलाई ले आए, हमें भूत नहीं ना तना अच्छा लइके। अच्छा ठीक है सासू अम्मा, बैठो, हम देखो बे लइके आइब। हाँ, जा तो आज ऐसा खीर में नमक डारब कि तुम्हरी समझ में आई जाई। आज से हमार बेटवा जब तुमका घर से खेदी ना, तो पता चल जाई। चला पतोहिया तो चली गई, चुप्पे ले आई पैकेट, आ खीरे मइहाँ डारी दई। जल्दी से निकाल लई, एक पैकेट नमक वही दे आवा। पूरा गिलास भर के नून ले आनी है, सब डारी दे। हाँ, आज खाई हमार बेटवा ना, तो आज इनका घर से खेदी दई। फिर लउबे बढ़िया दहेज वाली पतोहिया। चला, हमार काम तो बनिगा। ये सासू अम्मा, दूध ले आना। हाँ, धर दिया पतोहिया, आ खौलाई ले लियो। जल्दी कुल्ला दतुन कई आई तौ धी। देखी हमार खीरी बनि गई कि नहीं। हाँ, बनि ता गए, महका था बढ़िया। अरे काजल, का बना रही सबेरे सबेरे? आइ गए, आ जाओ बैठो है, खीर बनाएन सबके लिए सबेरे सबेरे। हम कहन मीठा शुरुआत करी। हम कहन तुमका बहुत पसंद है ना खीर, हम जब लेके आवा करी रहन लंच तो खात रहे हो। अरे वाह, खीर तो हमार फेवरेट है, ला जल्दी निखारा खाई। खा ले खीर, खाओ यही मइहाँ चम्मच से निखार निखार। हाँ, अब मजा आई, खाई जल्दी बेटा ना खीर पिए, वही नमक ही नमक रही। हाँ, खुशबू तो बहुत बढ़िया आइ रही यार। हम खाली सुंघबे करियो कि खाबे करियो? अरे वाह काजल, कितनी बढ़िया खीर बनाए, आज तक जिंदगी में इतनी बढ़िया खीर नहीं खावा। अरे ऐसे कैसे, खीर में तो हम नमक डारिए रहेन, तो यही का कैसे नीक लागत? आइडिया कामे नहीं करिस। इतनी टेस्टी खीर बनी। सच में काजल यार, पेट भरि गा, एकदम मस्त खीर बनी रहा, एकदम बहुत अच्छी खीर बनी। अच्छा, अब हम चली ड्यूटी पा। हमहू तो जरा तिनी चख के देखी, इतनी टेस्टी खीर बनी। या, थु, थु, थु। अरे दादा रे दादा, इमे तो बड़ा नमक भरा। तुम पूरी नमक वाली खीर खाई गए हो। ए काजल, खीर मइहाँ नमक हुआ चाहे चीनी, कौन फर्क पड़त, लेकिन यही मा प्यार का मिठास जौन है ना, वह चीनी से ज्यादा मीठी है। लेकिन एक बात हमें समझ में नहीं आई, हम तो चीनी डारेन ना है, हमें पूरा ध्यान है चीनी वाला डिब्बा डारेन ना है। चला कौनो बात नहीं, होई जात कबो कबो गलती से मिस्टेक, अब हमका जाए दियो। कते अच्छे स्वभाव के हैं, देखो गलती से नमक परि गा, लेकिन तबहिनो पूरी खीर खाई लिहनी। अब तो यह खीर हमका दूसर बनावे के परी घर भरन खातिन, इमा तो नमक ही भरा। हे बहिनी मोटका, सुना बिना दहेजन के बियाह शादी कर लिया, तुम्हारा बेटवा कोर्ट मैरिज करी आवा है। हाँ बहिनी, का बताई, अब करिके लाई आवा है। इतना कोशिश करी कि पतोहिया कहिया कौनी न कौनी तना से भगाई दई, हमार बेटवा घर से धक्के मार के निखार दिए, लेकिन कौनो उपाय कामे नहीं आवत है। अरे कम से कम अरेंज मैरिज भाते, हम पंचे देख दाख के लड़की करी कौनो बड़े घरन मइहाँ, हैं? वो लौते दान दहेज लौते कम से कम, वह दान दहेज अपनी जौन है बिटिया का दे दे, तो हमहू पंचे अपन अच्छे से बियाह अपनी बिटिया कर ले। आ यह चंडालिन जौनी आई है, लव मैरिज करी के आई गए। अब बताओ, एको दान दहेज कुछ लइके नहीं है, अब अपनी बिटिया के बियाह कसक करी? बताओ भला, सासू अम्मा खाली दहेज खातिर हमसे गुस्सा रहती हैं। अब हमका कुछ न कुछ करे के पड़ी, कम से कम नहीं दहेज लेके आन तो हमका लागत हमार एफडी जौन 10 लाख का है, वहका तूरी के वह एफडी, जौन नौकरी करी रहन, जत्ता जमा करे रहन, सब सासू अम्मा का दे दे, तब तो खुश रही हैं। अब अहिने जाई यही लगे, एफडी तूरी के लइके आई, इनका पूरे पैसा हम पकड़ाई देई। हमार बेटवा बहिनी इतना पाइस, इतना पाइस कि पूरा घर भइगा। एक बिटिया के नहीं वत्ते दहेज में तो हम दुई दुई बिटियन का निपटाई दिया। हाँ, अच्छा बहिनी, चले दियो हमका फिर। ठीक है बहिनी, आ जावा करा बीच खोज। अब तो बहिनी ये भी के पतोहिया। सासू अम्मा, कुछ बात करे के तुमसे। का बात करे के? हमसे का बात करे के? ए सासू अम्मा, गुस्सा न रहवा करो हमसे। आप खाली बताए होतू कि हमका दहेज चाहिए, तो हम अपन पैसा कुल लइके आई थे, जत्ता हम नौकरी करके जमा करे रहन। हे सासू अम्मा, लियो, 10 लाख के एफडी रही, नौकरी करके सब करवाए रहन, वह निकरवा के ले आन। लियो, जत्ता दहेज हम खरीदी, तो हमें महतारी बाप खरीदती, वत्ता दहेज भर का कैश लइके आन है, 10 लाख लियो, तुमका दिए दे। आज के बाद कौनो नाराजगी न रखियो हमारे लिए। 10 लाख? अरे वाह, यत्ता तो दहेजो ना मिलता है, यत्ता में तो अपनी बिटिया का पूरी बियाह कर डरबै। ए पतोहिया, अत्ते दिन से तोइसे हम गुस्सा रहेन है, तो मान सम्मान नहीं करीत रहन, हमका माफ कर दे रे। अब अपनी बिटिया के बियाह धूमधाम से करबै बढ़िया। ठीक है सासू अम्मा, अब तो नहीं नाराज हमसे? अरे अब काहे का नाराज, जौन चाही तन उ तो मिली निगवा। चलो काल से रिश्ता ढूंढब शुरू करी। हमार बहिन एक रिश्ता लगाए रही, पूछी वैसे लड़का पठाई दिए तो अपन देख दाखी जाए, फटाफट चट मंगनी पट्टा बियाह कर दई। अच्छा ठीक है सासू अम्मा, अब हम जाई थे काम धंधा कर ले जाए। अरे अब पैसा मिल गए, का करे का हमका, अब बढ़िया बियाह करबे धूमधाम से। जी सुनो, हमार जौन एफडी रही 10 लाख के हम करवाए रहन, पैसा जमा करे रहन, वो हम तोड़वाए के आज सासू अम्मा के सब दई दीना। काहे सासू अम्मा के शिकायत रही कि हम दहेज लेके नहीं आए ना। का? का बताई, अम्मा पीछे परी हैं कि दहेज वाली जौन है कि दमाद ढूंढिहैं। अब दहेज वाली पतोहिया ये लिए चाहती रही कि जौन दहेज तुम्हें हियाँ से मिलता है या कौनो पतोहिया के हियाँ से मिलता है, हमार बियाह होत है तो वह दहेज दे देती बहिनी का हमरे। लेकिन हम ऐसा हुए ना देब, ना तो हम दहेज के खिलाफ है ना, दहेज वाली शादी हम ना अपने बहिनी के करबै कि जौन दहेज का लालची हुए। अब हमार जौन फर्ज आए रहा, हम दे दी ना। हमका ताना सुने के मिलत रहे कि दहेज नहीं लेके आए, दहेज नहीं लेके आए। टोला पड़ोसिन सबसे कहती रही, खातिन हम एफडी जौन रही तोड़वाए के अपन दे दी ना फिक्स वाला पैसा। चलो ठीक है, सो जा, सबेरे अम्मा से बात करबे कि इतना पैसा घर में धरब ठीक नहीं, अपन जमा करा दियो। अरे वाह, लड़िका तो बड़ा सुंदर लागत है। ए अम्मा, भैया भौजी कहिया बुलाई लियो। अरे तुम चुपे बैठी रहा, लड़िका इतना पढ़ा लिखा सुंदर है, बियाह तो यही के साथे तय कर दई। दान दहेज के टेंशन नहीं ना है, पैसा कौड़ी है ये। अरे ई कई का बोलाई लियो अम्मा, बतौबो नहीं भई। ए भैया भौजी, अच्छा करे तुम पंचे आए गए। अम्मा बोलाई नहीं है, कौनो लड़िका आवा हवे, जौन है बुआ लइके आई है, हमा देखवई करावे। अरे तो कम से कम सासू अम्मा आपका बताए तो दिए चाहत रहा, हमहू पंचन का ये घर के सदस्य आही ना। अरे ठीक है, का बताई दिए चाहत रहा, का हुआ शादी अकेले न कर लिया थे? अरे अबे हम देख रहे हैं, बुलौबे करी तबे तुमका। देख लिया जाऊँ, कुछ पूछे जाचे हुए लड़िका से पूछ लिया अपन तय तारा कर, लड़िका तो हमका ठीक लागत। हमका तो हमार दामाद एकदम लाखों में एक दिखाई दिया। भैया, का करत हो आप? कुछ नहीं मम्मी पापा बाहर रहत हैं लंदन मा, हम रहित हैं यहाँ घर पर, बस बियाहे के बाद ही तुरंत बिजनेस करे वाले हैं ना। अच्छा, तो बिजनेस कैसे, कौन करे वाले हो, काहे के बिजनेस करे वाले हो? एक्चुअली सासू मम्मी जी, 10 लाख रुपया आपका दिए के परी, ताकि हम बिजनेस कर लेई। बियाहे के पहले आपका 10 लाख रुपया हमका दिए के परी, अच्छे से हम बिजनेस कर लियाबे, ओके बाद ही जौन है कि शादी करबे एक महीना बाद ही। अरे कौनो बात नहीं बेटा, 10 लाख रुपया वो तो दिए इनका पर आजकल लेने देने चलता है। कौनो बात नहीं, ले लियो, 10 लाख रुपया ले लियो, बिजनेस करो आराम से। लेकिन अम्मा, ऐसे कैसे भरोसा करे ले तू, ऐसे कैसे 10 लाख रुपया दे दीन जाए? ना बियाह भा ना शादी, आप 10 लाख रुपया दे दिया हो। बिटिया, आजकल यही तना हुआ था बियाह, का हुआ पहले दिए का लिए का परत, तब का हुआ जाके बिटिया बेही जात है। लेनी देनी के बिना बियाह नहीं हो जात। मैं भौजी की तना कि जौन है चलिया कोर्ट मैरिज कराए के बियाह करे के परत तो रुपया तो दिए इनका परत है। कैश चलत है, नगद कैश। वैसे अम्मा, या लड़िका तुमका ठीक लागी रहा, 10 लाख रुपया पहले से मांगे ले रहा, हैं? तुमका का लागत कि बाद में यहाँ कैसे कमाई खिलाई? बस करो बेटा, मुंह बंद करके चुप्पे खड़े रहा। बहिनी के अगर गली में चाहत, बियाह नीक घर में चाहत, अमीर घर से लड़िका है, अपन 10 लाख रुपया दे दिया, बिजनेस डाल लई करी। महतारी बाप लंदन में रहत ही, वो तो आखिर कमात धमात ही सब। हमार बिटिया फूलन पर रही, बिना दान दहेज के आजकल शादी नहीं होती। तुम थोड़े आए रहे, तुम कोर्ट मैरिज करके ले आयो। तो ठीक है बुआ, हमारी तरफ से तो भाई रिश्ता पक्का समझो। तो ठीक है, हमारी तरफ से रिश्ता पक्का ही समझो। का बेटवा? ठीक है बेटा, लड़की तुमका पसंद है, अपन बातचीत होई गई, चलो फिर अपन बिजनेस विजनेस करो, अपन ब्याह कर लियो बाद में। हाँ, लेकिन सासू मम्मी जी, पैसा अबहिन मिल जाती हाथों हाथ तो ठीक रहते। हियाँ से जाते हम कालिन से अपन बिजनेस के तैयारी कर ली फिर। अरे काहे नहीं बेटा, 10 लाख रुपया अबे धरे हैं, अबे देखो बैठो, अबे लेके आए रहन। हे भैया, जौन अम्मा कर रही हमका बिल्कुल किंचो अच्छा नहीं लागत, ऐसे कहू के ऊपर विश्वास ना करे के चाहिए। अम्मा के ना दान दहेज के आँखन पर जौन है पट्टी बंधी। देखो अम्मा का का करत ही घर मा। अम्मा के आगे तो बप्पा के नहीं चलत हो। लियो, ले आना है अपन 10 लाख रुपया, जा बिजनेस विजनेस करा जाए, अपन शादी की डेट निकलवा के ठीक से कर दिया फिर। चलो ठीक है, आप लोगन का बहुत बहुत धन्यवाद। हम जल्दी से बिजनेस डाल लई जाए कौनो, वही के बाद शादी करी फिर। चलो फिर हमका पंचन का आज्ञा दिया, हम पंचे चली, अपन जौन बातें बात कही अपन पंडित से विचरवाए के अपन डेट निकलवाए ली हम। दामाद बहुत अच्छा मिला। ए सासू अम्मा, बुरा ना माने, लेकिन हमका कुछ ठीक नहीं लागल। लड़िका बड़ा लालची लागत। बियाहे का पहले न बता, 10 लाख रुपया को दे दिया था, वो मांग लिया था को। बिजनेस करे तो अपने दम पा करे कि दहेज के पैसन के को बिजनेस करत। जैसे तुम फ्री में यहाँ बियाह कर लियो ना, वही तना दूसरे के सोचा तू है, हैं? बिना दहेज के लेन देन के बियाह होई जात कहूँ? ए सासू अम्मा, अब तो हम 10 लाख रुपया दइन दीना रहे, तो अब काहे कहत हुआ है बात कि दहेज के शादी नहीं होई जात? कई बार सुनाई हो, आखिर दई तो दीना। लेकिन कुछ भी हुआ अम्मा, ये ठीक नहीं करे तुम। बियाह के पहले न बताओ 10 लाख रुपया, अरे चीज सामान दे देतू दहेज में खरीद के, पैसा दिए कौन जरूरत रही? अरे अम्मा ही, अम्मा कहाँ कहू के बात मनती भाई, उनका तो यह है ना कि बिना दहेज के शादी नहीं हुआ था। जा, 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 जहाँ जाए के होए, हम अपने हिसाब से बियाह करबै। बिना दहेज के आजकल बियाह फ्री में यहाँ कहू कर ले बिटियन से। आज कहू नाश्ता पानी सुबेरे उठ के नहीं बनावा, सब कहाँ है? लुट गएन, बर्बाद होई गएन। ये का भवा, कुछ बताई हो? का बताई, जौने लड़कवा के साथे अपनी बिटिया का बियाह तय करे ना, तुमसे बतावा रहा 10 लाख रुपया दे दी ना, वही का दो चार रोज से फोन नहीं लागत है, मिलाई थे। का कहे अम्मा, फोन नहीं लागत है? सही कहा था बेटवा, दहेज लियो दियो दोनों गलत बात रही, लेकिन हम तो बच्चे का बात नहीं सुना। डूबत नउते 10 लाख रुपया चलेगा पानी मा। अरे अम्मा, बुआ के लगे फोन लगा के देखो ना एक बार। अरे बुआ के लगे फोन हम पहिला में लगाए भएन। बुआ कहत उ लड़िका तो गाँव मा हइये नहीं, गाँव से फरार होइगा। का जनी कहाँ क्या रहे रहा, कुछ दिन के लिए आवा रहा, रात रहा। 10 लाख रुपया लइके फुटली से हम तो बर्बाद होइ गए, बर्बाद। अरे राम रे राम, अब का होई? 10 लाख रुपया चले गए। अब दहेज काहे का दीन जाई अपनी बिटिया का? ना, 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 अब दहेज वाला हम बियाह न करबै। जौन लड़िका दहेज लई, उसे हम बियाह न करबै। गलत बात है दहेज वाला लालची। जत्ते दहेज के लालची रहा, सब बहुत गलत रहत लड़िका। ई तो कहा चला, हमार बिटिया का भाई जिंदगी नहीं बर्बाद होबे, बिटिया का हमार बियाह नहीं भवाबै। परेशान ना हुआ, अम्मा का सबक सिखावे खातिर ई सब हमका प्लान करे के पड़ा। ई हम अपने दोस्तई के यहाँ जौन है पैसा दिहेन, समझ गई? पैसा कहूँ का नहीं गा, 10 लाख रुपया हमें पास है। ए भैया, हमका भाभी बता चुकी रहे पहिले ने, लेकिन हमहू सोचेन चलो ठीक, अम्मा के सबक सिखाउब जरूरी। हमहू का दहेज लेना देना दोनों गलत बात लागत। देखियो बहिनी होरी, दहेज लियब दियब दोनों गलत बात आई। आजकल जौन लड़िका दहेज मांगे, ओके साथे बियाह अउ ना करे के चाहिए। जब इंसान बियाह के पहिले ता मांग सकत, तो बियाह के बाद ही का का मांगी? हैं, कत्ती मांग जांच रही। तो ये लिए ऐसे दहेज का लालची वालन से बियाह ना करे के चाहिए और दहेज लियो के ना चाहिए, दोनों गलत बात है। तो आप लोगन का बाकी वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके आप लोग बताओ। दिव्या आरबीएल चैनल नाम है, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो।